ए बड़की, बड़की। का देत हऊ बड़की बड़की हरदम चिल्लात रहत हऊ? का देत हऊ बड़की बड़की हरदम चिल्लात रहत हऊ? का जानी कहाँ रहत हिन, बोलबे नाहीं करती। घर में तो रहे, दू दू जनी बैठी हैं, कुछ करत हिन का? दू दू जनी बैठी हैं, उन्हन का करत हईन? उन्हन ओलरी हईन, एक मिली ओलरी ओहर फुलाए के, एक मिली ओहर। चली हमहिन कुल खटी, और का करत हईन? खटबू न का करबू? जब उन्हन का फुला बाटइ, तो जिंदगी भर फुलान रही। जिंदगी भर 10-10 ठो होइ गया, ऑपरेशन नाहीं करे सकत हूँ। बेटवा लखत हईन, बेटवा। बेटवा होए तबई करवाउब ऑपरेशन। लखत रहत, अब के जाने फिर बिटिया बियाह के बैठे। बिटिया बियाह के बैठी तब ना होआउब बिटिया फेटिया। बेटवा होए तबई होआउब। हे अम्मा, हमार मन कहत ना उन्हन दुनू के जांच करवा दे, सोनोग्राफी करवा दे। इहो ठीक परी। हाँ, पता चल जाए। हाँ। नहीं तो ये लगते रहबू, हे हे करे हम। हाँ, तो चला ना, कराई दे। तू जा, हम के थबी न जाए, तोहर पतोह हईन, तू जा। अच्छा, तू ना जाबू? नहीं, हम ना जाबे। काहे के ना जाबू? ओइसे के ना जाबे। देवरान जेठानी है, जाबू ना? उनके सब भतारे कह दिलिया के जाई, हम के तभी ना जाई। भतार देश परदेश हैं, त यहीं सोनोग्राफी करावे। मझलुक जने के त बाटेन, लिया के जातेन काहे ना? वो पागल पागल का जाने? नहीं, हाँ। बियाह करे बिना पागल नहीं है। नहीं, तोहई लड़के होवे बिना नहीं पागल। तोहई चले के पड़ी। आई हूँ। लड़के होई के। हम जाबो अब ना, नहीं बोला कह दे, अपने मन से दोस्त कहा, तोहई चले के पड़ी। हम छोटकी के लिया के जाब, मझलू के जने के ना लिया जाब। काहे के? मोट के है, उही रिक्शा में ससक जाथिन, के जाए उनके साथे। रिक्शा में ससक जाथिन, ये ना सकथिन। एवन से कम मोटानी बाटी। जब होए तब का मोटकी मोटकी करी। ए मझिलकी, मझिलकी, छोटकी रे। अरे माई रे। का भा? का भा अम्मा? पिरियात अम्मा, और का भा? पिरियात एक मारा कहत हई ने कि पैसा वैसा ना बे, सोनोग्राफी काम करे के कही थे कि जाँत फाँत पीसा करे, काम धंधा करा करे। ई तोहार जमाना नाई चलत कि जाँत पिसाए। अच्छा, हमार जमाना नाई चलत। आजकल के बनाई खाए ले, उहे बहुत बा। जाँत पिसाए। केथा बिना चक्किए लिए घर में धरे हई। हाँ, चक्किए धरे बाटू, तो उही चक्किए के खा। खा। तब होआवे, तो हो तू काहे ना? ए भाई, चौथे पचवा लागबा तब से होवाई देई। चला, चौथा पचवा लागबा, होबई करे ना। हे अम्मा, देखा हमार पेटवा गोल गोल बना, लागत बेटवई होए। हाँ, गोल गोल त बा, लेकिन लम्मा बा। लम्मा एहर से एहर बा, ओहर से ओहर बा। तब? बिटिया हौ। चला, बिटिये होइ जात, का भवा? बिटिया होइ जाए तब का होए बिटिया? 17 ठी तो आए बाटू। बिटिया अपने अपने घरे चली जइहीं। इतना खेत कियारी जायदाद कुल बा, घर दुआर कुल बनाए, बना बिगड़ा बा, का होए? तू का हऊ, बेटवा हऊ तू? बेटवा त नाई है, बिटिया है, हमहू जानत है। हाँ, त बिटिये होइहीं तबन बेटवा होइहीं। है, तब का? हाँ, मेहररुए न रहे त ऐसे मनसेधू अकेले होवाई लेही का? होवाई लेही। आजकल देखत हऊ बिटिया के तनी कमी बा, कतौ मिलतई नाहीं है बिटिया। नाहीं, कमी बाटे मार बिटिया। हाँ। उनकर टोआ, उनकरे तो जोड़वई बिटिया होए। अरे नाहीं, एकर गोल गोल बा। हाँ, छोटकी के गोलई गोल रहत हमेशा। हउवई। हाँ, बेटवा। तहार नगदकी है ना? हाँ, नगदकी। हाँ, तो करे बेटवा तो होबई करे। तो बेटवा होबई। काजू बादाम अब उहई खाए। हाँ, और का? और का? खाए तो है ये। तोहे थोड़ो खियाए जाए अब। तो सोचत ही ना, डॉक्टरवन का करे, हॉस्पिटल खोले हैं नदिया गाड़ेन। तो का करबू डॉक्टरवन के? उन्हन के सोचत ही हॉस्पिटल बंद करवाई दे, डॉक्टराइन तो तोहन भई हो एमबीबीएस। हाँ। जब तू टोई टोई बताई देता हो कुल, टोया टोई बताई तो मशीनियन के फूक देई बराई। बराई। का करे तब चेक कराई जाई। दे तू काहे ना? हो आऊ देबू तू घर आई। हाँ, हम घर हैं, हो आई। हाँ। चली हऊ। झूठे सब एमबीबीएस के डिग्री ले ले, अब जब हमरे घर आई हैं ने। हाँ, हम हई। हाँ। वाऊ देत है, नरवा काट देत है। दुदूनी। हाँ। बतावा। तब का? तब का बस। नार कटी ही। ए छोटका। हाँ दीदी। तब का कहत हऊ, चलबू चेक करावे? कहाँ जाबू चेक करावे? हाँ दीदी। हॉस्पिटल? हॉस्पिटल केथा बदे जाबू? चेक करावे जात है। पैसा कौड़ी बैठबे नाहीं किहा। अब जात हैं चेक करावे। देबू न पैसे? हाँ, देबै। तब का कहत रहो, होवाई ले, होवाई ले, होवाई ले, होई दे, होई दे। हाँ, तो बेटवा होए तो देब, बिटिया होए तो न देबै। ई कौनो बात भवा? बात भवा। आजकल बिटिये बेटवा में कवन फर्क बाटे? नहीं, फर्क बिटिये बहुत खुदे इतना नाम करत हईन। हाँ, 18 ठी होवाइ लिहू, नाम करत हईन। कौनो ओहर दौड़त हईन, कौनो ओहर दौड़त चला हईन। देखी थे ना, देखत हो। कितना एकर बेटवा कमाई दे देत है तोहई। ओकर बेटवा बहुत कमाई। हाँ, देखब। तब का? ए, दुई तीन जने हन, देखत है कितना जुड़वावत हन तोहई। जुड़वाई ही ने। हाँ। जुड़वावत नाहीं है न। हमहैं के कुल देत हैं, लियावत हैं कमाई कमाई कि तोहके देत हैं। चल, अब की चाहे बिटिया हो चाहे बेटा, हम ऑपरेशन कराई लेब, अब हम ना होवबई। अगोरत रहब, 17 जनी होइ जाई त का करबई लेके? नाही, ऐसा नाहीं बा। हाँ। होवावे के नाहीं बा, बिटिया होए तब ओकरे बाद गिरवाई दिहो। ई क्या कहत हऊ अम्मा? अम्मा का कही? गिरवाई दिहू। होवावे के नाहीं बा। तई होवाए दुल्हनिया तोरे बेटवई होए कुली। सोचत हऊ एक दर्जन होवाई के धई लेई ने। हाँ, एक दर्जन हो जाई और कुल कमाई ही धमाई ही। और का, 17 ठोवा के फैलाए, चाहे खाए काटे बन कराई। हाँ, तू बुढ़ाई मर जाबू, हम खियाऊ का नहीं सक का कहू कमाई के अटबे न करे हमरे। और जवन कुल बाटे खेत कियारी, जगह जमीन कुल बाटे, वो लड़किया रही खेतवे ढेला खन खन खाई का? कैसन ढेला खाई? खेतवे खाई, वो गेहूं चौरा, पढ़ाई लिखाई, महंगाई, कपड़ा लत्ता, कितना महंगाई आई गे बा। कुल हो जाए, कुल हो जाए। कुल हो जाए। हाँ। चली हैं। चली हैं। चल, हम जाता ही चेकअप कराउब आदमी के लिए आइके। आदमी के लिए के जाऊ जिन, इतने बताई देत है हमरे बेटवा के। जब होए तब लेके सजी रही। हे अम्मा हो, हम जाई? कहाँ जाबू? घरे में और कहाँ? हाँ, घरे में जा, सूता बैठे। जा। ठीक बा, जा। हाँ। बतावा, छोटकी पतोह के हमरे बेटवा होता, ए बिटिया, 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 बिटिया होवावत हई। बिटिया होवाई के त का करी, 18 ठी। कौनो हर नाक चुआई के दौड़त हन, कौनो हर दौड़त हन। का जानी केतना पैसा कौड़ी होए, कोनो के चड्ढी और गंजी और ओथा ले। ए पतोहिया। का अम्मा? हला खाई ले, नमकीन खाई ले, काजू कतरी खाई ले, अउ काली आन देबै, मुनक्का, छोहाड़ा, बादाम, कुल खाऊ, काजू ओजू। दीदियो बोलाई अउ नरियर आन देबै, नरियरवा खाबू ना त गोर गोर बेटवा हुए। दीदी के कथा बदे बोलाइ दे, दीदी बदे बेकल बाटू। काहे के हम खाई, दीदी ना खाई हैं? नाही, तोहरे बेटवा बा, उनके बिटिया बा। तो का भा बिटिया बा? का भा बिटिया बा? खा जल्दी जल्दी, दीदी बदे बौरान रहथिन। अरे अम्मा, कहाँ से नमकीन और काजू कतरी कहाँ से पाऊ है? बाजार से ले आए हैं। अच्छा। हाँ। दा अम्मा, हमहू चीखी। नाही, ओके बदे लियाई है, छोटकी बदे। तोहे बदे ना लियाई है। बिटिया सिटिया होवावत हऊ 12 ठी। जे बिटिया होवावत है ना, उ नाई खात है। अच्छा अम्मा, जना हम पेटवा में लिया के बदल दे है कि हमरे बिटिये होए, बेटवा ही होए। ऐ बिटिये बेटवा ना होए, त ईंटा पाथर होए। ईंटा पाथर होए। बिटिये ना में हम सब एक बिटिये न हई। तो का करी, तोहरे 18 ठी होई गए, ओकर पहिले उठी हउई। पहिले बेटवा होत बाटे, तोहरे त उहै बिटिया, उहै बिटिया, जई दाई भाई तई दाई बिटिये, बिटिया। हाँ, देखी थे केकर बेटवा कामे आवत हन, केकर बिटिये कामे आवत हिन। बिटिये चली जाई अपने अपने घर। जब ले रही सुख त देही, बेटवा का देत हन? बेटवा बहुत सुख बचपन से पढ़ावा लिखावा, ओकरे बाद बड़ा करा, जब बड़ा हो जाए, मेहर आई जाए, मेहर लइके अपन अलगे हो जाए, और ओकरे बाद माई बाप के भुलाई जाए ना, इहे बेटवा होत हन। बिटिया त बेचारिन जितना दिन रही, 10 साल के बाद ऐसे चूल्हा बर्तन करे चालू कर देही। 18 साल ल करिही, ओकरे बाद बीए उठिही, तब हाल चाल दिन रात लेही, यही जइही, तब करिही। उ तो सब करत है, सब करत हो, तोहू करत हो। बेटवा होए तब ते एक बिटिये ही आए, बियहवा करबू त पतोहिया आज बिटिये रहे। अरे राम रे, पतोहिया आ जाए। नहीं, अपने नाती के बियाह ना, तू लड़के से कह दू, तोहे तो बिटिया अच्छी नहीं लागत। बिटिया रही अपने अपने घरे चली जाई, पतोह आए न तो वो हो, घरे उतारब पतारब, कुल पाए, गहना ला, गुरिया ला। दा थोर हमार चटकार खाए के मन कहता। चटकार खाए के, हला ले, रच के देब, तब से पहुँच जाई। हे अम्मा, और दे दो, तने में कहाँ जनाबे करे? चल, तू जिन बोला कर, हला खा। हम ना, और दीदी के दे। ला दीदी, खा। तब खियावा, तब लिया लिया देब तोहई, लिया लिया देब, खाऊ खो। काहे अम्मा ऐसन करता हूँ हमरे संगे? काहे के दिहू नहीं? हला ला का दे दू, ला खा, हम ना खाबे, जात ही। हाँ, देवा जिन करा। उन्हें ऐसे ही जराउब। बिटिया हो आवत हई। अब तोहार बेटवा बा पेटे में, तबे न मान जान करत हई। तो बिटिया घरे के लक्ष्मी होती। घरे के लक्ष्मी होती। तो लक्ष्मिया होई के आई हऊ। जानो? बिटिया रहथिन ना, काम देथिन घरे। चला। समझू? हाँ, खा ले। काम देथिन। बेटवा का भा? बेटवा बड़ा होइ जाही, कमाई लेही, फिर ओकरे बाद शादी बियाह होइ जाए, का हमें से पूछही का? बुढ़ाई के देंगे। काहे के ना पूछिही? काहे के ना? नीके रहे चाहे बेकार रहे, बेटे पूछत नाई है नहीं। हमार बेटे नाई पूछत है नहीं। कमाई कमाई लियावत हैं, देत लेत हैं नहीं। वैसे तोहरौ देई। हम जात ही। जा। जा खाई लिहू, काजू ओजू ही धरे है भंडरियवा में, ले लिहू, नरियरवा फोड़ लिहू। तोड़ के दीदियो के दे दे। नहीं, दीदी के जिन देखाई के खाऊ, वही फोर फोर खावा की हो, काजू बादाम कुल लियाई है। चली फटाफट उपरी उपरी धई ले सरवा। एक त निहुरात नाइन, थक जाता ही, फटाफट हपनी आ जाता। और यहाँ काम ही काम लगा बा। छोटका कुछ न करी, हाँ, उनकरे त बेटवा होता। करे मझिलकी, का यहाँ बर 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 लगा है, चल खनवा बनवाई ले। अरे दीदी, तोहऊ गजब बाऊ, एकदम बूढ़े की नहीं है। एक जनी हमरे पीछे परी हैं, कहत है नी करा, ऊ करा, तोहऊ। तो का हम अकेले बनाउब का? दुनू जनी फुला फुला बैठी हऊ त। कम से कम तू तो समझा, देवरान है तोहार। तो सबेरे से गए खेते में से लौकी फौकी हेर के लई आए, चली अब खाना बनाई। रोज इहे लौकी, लौकी बनवत हू, फरा बात। ई जंतु ना, सादा भाजी हवे ना, खाबू तो खून बाढ़े तो। आए, खून बाढ़े दे, चटपटा कुछ बनवा, लड़के वहीं मन कहत है अटर पटर खाए के, तू रोज इहे अजर गजर बनवा, तू एका देख उल्टी होत हमरे। तो चल तू कहन बनवाए ले बैठे बैठे। अरे दीदी, बनवाए ले, लेकिन तेलवा मसलवा देखे हमरे ओक आवत है। खात कहीं नहीं ओक आवत ना, चटपटा। खातव की आवत है, लेकिन कैसे खाई थे तब ठीक लागत है, लेकिन देख के ऐसा लागत है का वहीं उल्टी हो जाए। ऊपर के ले चलता हूँ, ले चला भरा जल्दी से। दा दीदी, रहे दे, हम भर लेता ही। हाँ, ले। ले चला तू चीरे उरे भूज देबै, लहसुन उसुन छोलवाए ले। छोटका के अम्मा कुछ नाई करे देतीन दीदी। अरे वो दुलारे के पतोह हवे, जानतू ना, ई कहत हन उनके पेटे में लड़किया बा, लड़किया बा। वहीं की गई रहे, बैठी रहीन, उन्हें नमकीन खियावत रहीन और काजू कतरी हम मांगे तो छीरी के दिहन रच के। कहाँ से काजू कतरी पाए गए? हम तो नाई पाए एको। मंगाए होई न, मंगाए रहन, कहत हन, "ला खा, नारियर फोर ला खा, गोर गोर बेटवा होए।" अउ आज तक हमार इज्जत नाई भई यही घरे में। बुढ़िया ना खूब उड़त है छोटकी के पाए, पता ना बिटिया हो के बेटवा, फुली है नहीं। अब हाँ बिटिया हो जाए तब का करही? तब पता नहीं का करही। ज्ञानी बनी है, इन्हें टोई टोई बताई देथिन, कौन करे बेटवा बा, कौन करे बिटिया बा। कहे जा सोनोग्राफी करवाए दे तो ना सुनिन, कहत हन हम जानित खुदई, डॉक्टर भई हैं। चला लेके आवा, जल्दी से बनवाए ले। दीदी, तोहऊ नाई कहत हऊ कि छोटकी ओजन जिन उठाओ। तोहरे सब पीछे तो हम खुदे पागल भई हैं, करत करत मरी जाता ही। जिंदगी भर के कहे रहा तोहे 17 ठे लड़किया होवावे के। अरे चुप रह तू दीदी, पाँचे छह लड़की हईन और एक लड़किया ना होवाई, अगोरत ही जब हो जाए त अपन बंद कराए देब। अगोरत अगोरत छठ बिटिये हो जाए। करे दुल्हनिया तोरे पिरियात ना का? नाही दीदी, आदत होइ गई बाबा, पीरा सहित ना हम। भकर भकर होवाए को हर कई देई, ओकर तो मान ला पैलौठी हवई, एक मारा ओकर कही से जाए दे, तू तो सहे है वो, 10 ठे होवाए हऊ, तो इससे अच्छा तू कराए लेबू। चल, दहो ना हो ले चली हमहिन। अब रह दीदी, काहे पे इतना कहत हऊ, तो चला। हाँ, जा लेके आवा। आई हन बड़ी। ये सभी रच के ले जातिन, डेरातिन नाई कि थीम ही लेई। अब हमरे 5 महीना का बा, तब उठाए ले है, यहीं देखते ही रह गइन। इनाई कहिन दे छोटकी, चल हम ले चलत हई ऊपरी। अब बुढ़ियो बड़े आगे बाटे, जानत आटे इन्हन दुनों मिली जब आज बिहान, आज बिहान भई हैं तो गैस नाई भरवाई पावत हइन। अब लई लई चली ऊपरी तब बनइहीं। चलें दीदी आपन चूल्हा बार बनवई, हम त डाँड़े न जाब बनवई के। अब उठी, एक त शरीर भारी, ऊपर से 2 किलो के गदेला पेटे में। उठाऊ दे होतिन तब आऊ चली उठी। प्रेशर परता। ए मोरे माई रे, पिरियात आटई, लागत आज होई जाए का। अरे मोरी माई, हमार तो ओकर संगई के बा, छोटकी के नाय पिरात, हमरा काहे पिराए लाग? अरे मोरी माई रे, यहाँ दैया बहुत पिरात। हमरो पिरात बहुत जोर जोर। आय। अरे छोटकी अम्मा के बोलाओ रे। ए अम्मा! हर दैया बिटिया होवाई देत रहे, फट्टे से पिरात ही ना रहे, यहाँ दे बड़ा पिराता। ए दीदी, बहुत जोर जोर पिरात यार। हाय। अरे। ए भगवान। का भा? ए अम्मा, का? पेट पिरात बहुत तेज हो। लागत आज होए का। तोहरा एनहु के संगई है। हाँ, दुनो जने का। दुनो जने के। ए अम्मा, जल्दी लिया चला हो डॉक्टर, ये पिराता न दीदी। हाँ, अम्मा गड़िया बोलाए हऊ? हाँ, गड़िया बोलाए है, हम लियाई के जात है। चला। चला। तू जात हऊ? तू कहाँ जात हऊ? अरे अम्मा, हमरो पिराता, हम ना चलब? तोहरे बिटिया होए, ओकर बेटवा हो गई। तोहरे अरे अम्मा, बिटिया हो चाहे बेटवा हो, पिरात, चलन नर्सिये देख ले, सुई उई लगाई दे। नहीं, नौनिया के बोलाए है, आए उहे हो आए। अरे मोरी माई रे। अच्छा, लिया जा, एका जिन कलझावा। लिया जात है। लिया जा, ओकर पहिले उठी है। अपन होवावा। चल ले दुल्हन। अरे मोरी माई, आराम से जाओ। अरे मोरी माई, कथरी ओथरी लपेट के धरे है, लाई लिहू। अरे मोरी माई, पिरात दीदी हो। आई। अरे मोरी माई, बहुत तेज पेटवा पिराता हो, फाटाता। अरे मोरी माई रे, होइ जाए का? का भा रे दुल्हनिया, अरे, चिल्लाता है ताई? अरे दीदी, पेटवा बहुत जोर पिरात हो। अम्मा आए रहे ना, लियाई गइन का तोके? अरे अम्मा, खाली छोटकी के लियाई गइन है। अरे बाप रे, वो बूढ़ा बौरान हइन है। छोटकी के इतना लार प्यार करे हैं जना इनके दूसर कुछ वइया बाटे हैं। हाँ, उन्हें लागत है देवी भगवती होई ना। हे दीदी, आई जा, हाँ, नाउन चाची के बगलिया से बोलाई दे, तू देख लेतिन। अब आजइ होए, 2-3 दिन के टाइम, बहुत तेज कमरिया पिरात डोल डोल। चल तो वहीं घर में बैठ, तो हम जाए बोला लियाई तो। हाँ दीदी, चला। उठ। नहीं तो ही वहाँ सब कहीं का चल। जब लेके उड़त हन छोटकी के ना, जब लिया के आई ना तो पूछब हम सब इनसे। बुढ़ाई जाए वहीं छोटकिन काम दे। आई। बहुत लेके उड़त हन। दीदी हो। अरे चुप रहा दुलहिन, बोलाए है नाउन, वहाँ आवत हन। बहुत पिरात हो। बूढ़ा के देखा है, कई पतोहू के लेके उड़ गए, इनका बेचारा के छोड़ दीन। चुप रहा, हम बाटी ने, हम संभार लेबे खुदे, नाउन बोलाए है, आवत हन। तू रोवा जिन। अरे थोड़ा सहा, पहले उठी थोड़ा होवे कि तू चिल्लाता हो। ये दैया, ज्यादा ही पिरात दीदी। वहाँ आई गइन। आवा अम्मा, आवा। हटा ले हथवा, बैठे दो नहीं। देखा अम्मा, जुगई होए कि बाद में देखा तो। अरे मोरी माई रे। होइला। बस होई वाला बा, हो जाता है। अरे अम्मा, दाबा जिन पेटवा। इतना चिल्लाबू तो तब कैसे होए? अरे मोरे माई रे, तो चोकत ही। चल। अरे बहिनी है, होई। होई गया? हाँ। पता ही नहीं चला। अरे पता का चले तोहे बहिनी। अरे दीदी लगा के। अरे माँ, का भाई, बिटिया भाई का? बेटवा। बेटवा भवा। बेटवा भवा? हाँ। अच्छा। बेटवा भवा। अम्मा तो कहे बिटिया होए। अरे कहे से का होत, भगवान भगवान भाई हैं का अम्मा? बड़ी कूदत हन, देखा कई पतोह कॉल लेके आवत हन। हे अम्मा, दूध पियाई दी? हाँ, हाँ, पियाई दे। रोवा जिन, दूध अबे ना, 1-2 दिन फाहा पियाई जात है। हाँ, ये फाहा ना पिया जात। अब तुरंत ही पिया जात माई के। दाल फाल पीही तब दूध उतरे का बहाई। अरे तो रोवा तरच के धराए दे, तब जब दूध होए तो होए। अरे बेटवा काटा जिन, पिया आराम से। ए दीदी, त अम्मा के लियावे कुछ दई ओई दे। अरे हम देबे, ओकर टेंशन छोड़ दे तू। हाँ। अब भले बाटू ना। हाँ, आराम बा। पेटवा ओटवा तब ना पिरात? रची रुचा पिरात बा, आऊ मलबू ना। हाँ, आऊ मलब। आऊ 4-5 दिन में मीज देहूँ। हाँ, अम्मा अपने पतोह के भेजू, टोय टोय मीजत हिन, खाली झूलत हिन बस। नहीं, हम आऊ। तू पुरान हो, बढ़िया से रगड़ देबू, कचरा सचरा निकर जाए, अउ उन्हें जिन भेजू। अरे हम ही आऊ। हाँ, तू अबू सही रहे, तोन फोन ना निकले, मल अरे अगली दाई इनकर पतोह आवत रहिन, सरसैया पीसत रहिन, ओही में कड़ुक तेल ना देत रहिन, जौने जल्दी छूट जाए। ये दैया अम्मा मलिही बढ़िया से ना, सरसैया उरसैया भूज दे तो बिहान मंगर हो जाए। अरे भूजब, तोहे का चिंता धरे बा? अरे दीदी भूज दे, फोन लगाई पूछा हमरे छोटकी के भा, दीदी कितना अच्छा बना, हमारा बेटवा हो, छोटकी के बेटवा हो जाए, अम्मा खुश होइ जइहीं। हाँ, देखा त बूढ़ा हमार दुनो मिले के संगही पिरात रहा, एकही पतोहू के छोटकी के लेके भागिन हॉस्पिटल और एकही छोड़ दिन। हाँ अम्मा, कहत रहिन ना कि तू का करे चल, तोहरे बिटिया होए। नौनिये बुलाए देब हो आऊ, हमई ना लिया गइन हॉस्पिटल में। जाए त ना हो, भगवान है न सबके। हाँ। कहत रहिन तोहरे बिटिया होए, तोहरे बिटिया होए, यहीं परी रहा। तोहरे त तीन चार ठे भाई हैं। लेकिन अम्मा नगद तोहे इतना दिने का अनुभव बा, तू आऊ छूते मान कब होवाए दू, हमें पता ही नाहीं चला। हाँ, ए बहनी, एकदम से होई वाला रहा, हम तो आए छुए लप से होई। हमें लागत मुड़िए निकरी रही, तबे चल्लात ही रहे, हम पिरात रहा। ना आए होतिन तब हो जात है, तू तो चूटे चिल्लात रहो। अरे हमार बड़की दीदी गई रहन खेते में होवाई दे रहन पक्क से। हाँ, हम सबे ऐसे ही होवाई देते घर आए। और बूढ़ा के हथवो नीक बाटे, जहाँ छुई लेथिन तहाँ होइ जात है। हाँ। चल अम्मा, हाथ गोड़ धोइ ले, चल तोहई देई कुछ, ले जा, सीधा पिसान लेबू। अरे, अबे 500 रुपये लियावा, दे दे, एक धोती दे दे। उ तो छट्ठी के दिन देबै करबै, अब हंस का देबै। अब दे दे अम्मा के। अरे, अबे कुछ जिंदा रहे दे। छट्ठी बरही के दिन देबै। हाँ, बोलउबू तब आउब। ठीक। ए जाई बूढ़ा के फोनवा करी का? दीदी, माँ चूड़िए निकार दत्तम सौरी में होई गए ना। हाँ, तो निकरवा देबै ने, का टेंशन ले हऊ। तो हाँ, दे दे, बड़ी हऊ, लेकिन हमहिन पुरनिये तोहरे आगे भाई रही थे। निकियारा, ई कुल खराब होइ जात है सौरी बरही में, छुआवे के नाय। अब हमसे दूर ही रहत जब कुछ दिन, कि नाय अम्मा? हाँ। ये सभी समझती नाय। ला। ए, तू तो कुल जानत हो, तू तो हमसे ज्यादा पुरनिया हऊ। तब पिरियात रहा बार और काले छोड़ बैठी है। गाछे रहब त पिरियाए और न चोटिये बान्हा रहत, खोल खाल देहे तबई। ल निकाल ल दीदी कुल। अउ तनी रे दीदी, फोनवा लगावा, देखा अम्मा छोटकी का भवा। पी ले भैया, पी ले बेटवा, अउ सो जा। आग लगे जाई। दुनू जनी होए होए बैठिन, चली दीदी, दीदी करत हन दौड़ी। दौड़त दौड़त हमार गोड़ खुदे पिराए लाग बा। कुछ कहू का? नाही। जा अम्मा, तो हूँ तब खा पिए। सोइ जा बेटवा माँ, सोइ जा। अब हाँ, पापा के तोहरे वीडियो कॉल करब तब बताउब। ए मंझिलको। हाँ? उनका फोन करे अम्मा के ना। हाँ, का बा दीदी, भा? अरे सुनबू त फोनवा उठाइन का जानी कैसन आवाजिए नहीं आवत रहा, उनकर बोलिए ही बंद होइ गए। कहत हइन रुक, आवत है वहीं घरे बताओ। अरे दीदी, हमें लागत ना, उन्हें ई लागत है कि हमरे बिटिया भई, तब वो ना बोलत नाय रहिन ऐसे। हाँ, बताउबो नाय के। अबे वो तब बाद में जनही कि दू ठे बेटवा भएन, जोड़वा ही जोड़वा। का जानी का भवा, बोलिन ना, हमके का भा, अम्मा कुछ भा, बोलता ही ना रहिन, कहत हइन आवत ही घर ना, का उतलौली फाने हाथ गऊ, आवत ही बताओ। त हमहू नाय बताए तोहरा लड़के भवा। अच्छा बे, नाय बताओ, जाए दे। दीदी यहीं तो इकट्ठा खुशखबरी देवा जाए ना। हाँ भाई, आवत ही अम्मा। अच्छा, गोड़ कैसे धरी हम? ए, का गोड़ धरबू बैठ? अरे मोरी बहिनी, बिटिया होई गई। का भा अम्मा? अरे बिटिया ओकरे छोटकी के भई। तो का भा बिटिया होई गई त? में बाटे बिटिया। नॉर्मल भई ने? अरे नाही, ऑपरेशन से भई मोरी बहिनी, ऑपरेशन से होई भई है। अम्मा, त का भा अम्मा, इतना टेंशन में का बाऊ? अरे का करी बहिनी, हम त कहा बेटवा होए। या बेटवा भा बा ना इनके? भा बा इनके। तब का? हे देखा अम्मा या। अरे बहिनी, तोहरे बेटवा होई गए, भले होई गए। अउ ओकरे त बिटिया भई, इतना काजू बादाम कुल खियाए, नमकीन खियाए, हमार व्यर्थ होई गया। काम धंधा करहिन नाहीं देत रहू त ऑपरेशन से ना होए त और का होए? का करी बहिनी, हमें जानत रहे ओकरे बेटवा ही होई। तब त जूजू बनाए रहू। उ देखा काम धंधा करत रही, ओकर पटियती छोड़े रहत रही एक बार। अरे अम्मा का बताई, नाऊ अम्मा जैसे ही आइन ऐसे छुई भर दिहिन ना, खूब जोर से पेटवा दाबिन, पिरान बड़ी तेज से एकदइया। ओकरे बाद कब भक्के से बेटउआ होई, ये पता ही नाहीं चला। बड़ी बात होई बहिनी, तोहरे होई गया, ओकर त ऑपरेशन चीर फाड़ के कुल निकरवा। वो नहीं आए होते न तब हो जाता है। जानू, ओकर त आईसीयू में बिटियवा बाटे, एकदम कमजोर बाटे, जना मर जाए बिटिया। अरे नारियल ओरियल त खात रही। हाँ, खूब खात रही, खियावत रहे, का करी, तोहार बहुत कुआदर करे रहे पतोहू, तोहार बहुत कुआदर किया। तू त अम्मा कहू तोरे बेटवा होए त हमरे गदौरी बार जामे। देखी। बेटवा होबे न करे, होबे न करे। देखी कहाँ जाम तोहरे बरवा गदिया में, कहाँ जाम बा? अब यही कुल कहावत हवे खे, का जाम आवत का पतोहू। तोहउ हमें झिझकारत हऊ। अरे, वैसे तोहर चलिए बे। चलिए जात है। अम्मा हो, अगर जौन अम्मा हमार होवाइन है ना, नहीं से छोटकी के देखाए होतू एक दइया, नॉर्मल भा होतइ, नहीं तू चली गया हॉस्पिटल, डॉक्टर पैसा ले बिने अपन चीर फाड़ देथेन। चीर फाड़ देते, नीक मारत जात नहीं रहे, उहइ मार आफत किहे रही। "चले अम्मा, चले अम्मा," हम कहा लेके जाई, पहिले उठी रहा। अच्छा। अब तोहार दू चार ठे भवा। तो कई दिन भर्ती रहे अबई? बस दू एक दिन रहे, ज्यादा नाहीं। अच्छा। हाँ। तो टकवा यही बाद में कटिही कि फिर बोलइही? अही ही काट देही। अच्छा, छह सात टाका लाग होए दीदी। खाना पीना दाल साल रच के नाई दे दुलहिन, नाई दे, लेके जाबै। जा नावा वहीं, हम ना नाऊ अब दाल छाल। देख ले, अब दाल साल। एक तो हमार जीव उ अधिया भावा, हम कैसे जाब नावई? हम करत करत खुदे मरी जात ही। मरी जात। 9 महीने से झेलत ही, अब ये होए के बाद झेली। कहो अम्मा, जाए तो तोहे बिटिये नाय पसंद रही, जब ओकरे बिटिये भाई वहीं हॉस्पिटलिये में रहे दे तूने, कई दावे ओकरे नैहरे वाले लियाए जाए। नाही, काहे के नैहरवा खेद देबै? तोहरे चार पाँच ठी बिटिया भई रहीन, तो हम कहा तोहरे बेटवा होइ जाए। अब ओकरे पहिले उठी रहत, बिटिया बेटवा तो होबै करत। देखू दीदी। हाँ, ओका कैसे छोड़ देही? ओका तो लेके उड़त अहीन। बदल गइन तुरंत। काजू कतरी नारियल छोल के खियावत रहे। अच्छा अम्मा, ई बतावा, तू टोए रहू त कहे रहू त हमरे बिटिया होए, टोए के बताओ कौन करे बिटिया होए, त कैसे तू गलत होइ गयू अम्मा? डॉक्टर भई रहीन। का तोहरे में हिल गई रहे, कि ओकरे में हिल गई रहे? हाँ, त का डॉक्टर के माई भई रहू तब झूठ है। डॉक्टर के माई। उड़ी त मारत रहू। उड़ी मारत रहे। बेटवा होए, बेटवा होए। बेटवा बिटिया त होबे करत है, भले भाई बिटिया। त लेके जुड़ा जा, दाल ना के, घी ना के लेके जा। हाँ, हाँ, जात है। हाँ, हम ना जाबै। जात है, दाल नाउब, हाँ। अब घी एतना नाउब, ना के ले जाब देब। देखा दीदी, हम जात रहे ऊपरी ढोई, गोबर पाथी, सानी, दुआर बटोरी, घरे में पोछा लगाई, और वो कुछ नाहीं करत रहिन, बैठी रहे छोटका। रहिन, सोफा पे सोवाए रहिन, तबे ऑपरेशन भवा ना चीर के। हे या, हम तो उठ के बैठ गए, बेटवा हमार सोई गए, आई वो उठ के बैठ जाए। तोरे चार पाँच ठे भा बाटे, भा बाटे। उठी हउए। त हमरे पहिले उठी भा रहा। ओकर ऑपरेशन से तो हमरे तो भा रहा, त लड़की जब भई रही त पक्ष लेके दौड़बई करही, ऐसे ऐसे करही। का करब? दौड़ब न का? हमरे पहिले उठी भा रहा त का ऑपरेशन भा रहा? नहीं। नहीं। कुल तोहार नॉर्मल भा रहा। नहीं। नहीं। आ जा देते तू का लड़त हो, तू अलसई देबा। ओला रा चुप मार, हम तोहे बिने बाटी। सोच बेटवा। दाल ओल ना ना उपजा अपन ना ले। अरे ओन्हई बदे त रहबई करबू, अब ओन्हई दाल साल ना नाई के देबू। ओ ये देवरानी है, उ थोड़ा देवरानी। नाही, वो नाही है। जब जे फूल सूंघे अपन फूलवा रानी भई है न, त जोगए हऊ त जोगए रहा। उ तो करत धरावत रही हमरा संगे। पहिले उठी रहे त तू कूद कूद करत रहू। ए बिट्टी, हे स्वाति। करत रहू। इहाँ आओ बिट्टी। हे बिट्टी, हे या देख तोरे भाई भवा अब राखी बांधे तई। हाँ अम्मी, बहुत गोर के बा। हाँ, तब का, तोर भैया। हाँ। अब राखी बांधे बिना भैया दूज आवत त करू ना। हाँ। हाँ, बढ़िया से। जाओ नहु सब एक बताई दे, श्रीयऊ के सबके बताई दे। और सुनो बिट्टी, ये जा जितना गाँव में सब हन, सबके नेवता दई दे कि सोहर गावई के। ठीक बा। हाँ, जा। और टाफी बांट देब लड़कन के। हाँ, अपने स्कूल में ले जाऊ, एक पैकेट सबके बांट दहू। हाँ। हाँ। और बताई देब हमरे। हाँ, जा बिटिया, कि नाई दीदी? अरे, उ का गए है, हम न कहिया उ का। अच्छा, ठीक बा बिट्टी, तू गाँव जिन जाऊ। ठीक बा। हाँ। जना हमरे ना खुशी भवा बाटे, हमरे देवरानी सबके खुशी बा, इहे अम्मा के छोड़ के। काहे के अम्मा के छोड़ के? तोहे ना खुशी बा? काहे के नाई बाटे, हमें बा खुशी, एनहू के बा, ओनहू के। हाँ। बिटिया बेटवा तो होबई। त जा, ओन्हे दाल ओल दीदी, जाए दे, होत रहत है त न जानू, दलिये कुकरवा में ना दे पतीले, अपन लेके जाए हॉस्पिटलिये में दई आवे जल्दी से। जाए ना आवे, हम ना आऊ। अब हम सौरी में है नहीं त हमहिन डाल दे। करत करत मर जाता ही, इनकर सबे के हुए न पर न लागबा। हे अम्मा, अच्छा हम अपने बिटिया कह देता ही। बिटिया के अपने कह दे तू। सतवा डाल दे, डाल देता, बड़की बिटियो कहे है अपने। हाँ, तो जा तो हम आराम कर, अम्मा कह दे तू सबके काली सोहर गावे आवे सब ना। सोहर गावे। हाँ। नैहरो फोन कह दी, हमरे बधाव लेके आई नैहरे वाले। बधावा लेके आई। सोवा बेटवा। तो जा देखा दलिये डलवाए दोसी। हाँ, जा। जा। एने बोलाए ले तू, हमें इनका देखे गुस्सा लागत है। अरे दीदी, जाए दे, गुस्सा त हमरउ लागत है, लेकिन का कही जाए? जरत रहत हिन, जरते जिनगी जाए। हमें सबके देख के जरत रहत हिन, वही छोटकी के देख के जुड़ात हिन, दिन भर लेके दौड़त रहत हिन। ये बिना हम दाल फाल ना उनका जाए ना मैं। ना रे दीदी, जानो तो हूँ, अब 2 दिन क बात बा, नाई नुई देबू, नहीं तो बिहान क उहो छोटकी आए, कहे हमरे के दइया तो सबका पिराई लाग रहा, केहू जनी करिन नाई। आखिर ताना मारे ना। लेके बैठी हैं, एक्को काम न करी। त हमहू छठिये से निकल जात ही बहरे ना, बनउब खियाउब। अब हमई कवन टेंशन बाटई? अपन खेलाओ तू से लड़कियन, अब हमरे पाँच छठ बिटिया हन, कुल खेलइहीं। तब से हम बनउब चनउब दीदी, जा कुकरो हम नाई दे, हमरे बिटियो का अंदाज न मिले। इनका देखे हमें रिस लागत। हला ला, फोन बतिया ला, अपने मम्मी उम्मी खुशखबरी दे दे। देखू बहिनी, हथवा गोड़वा जिन तोड़ दूँ। ला दीदी, तू बताई दे, अब का यही काने पे लगाई, लड़कियन से मोबाइल दूर ही रखई। हमरे मम्मी के फोन लगाई के बताई दू, आई दीदी के बताई दे, करे बुआ के दौड़ी यही ओ काजल लगावे बिना पालना वाला लइके, कनवा नवा छू छुबा कि नहीं। ए दीदी, यहाँ आवा। धरवाई दे, नहीं त पता लाग लगिन मांगई। बैठा, बैठा। हे दीदी, हे चैनिया देखा बझा बा। तोने बोलावत हो नंदियन के, नंदियन अइहीं त इहे मारिहीं पहिले। नाते त कहते निकार धइ ले। कह दू हमरे कुछ बटबे नहीं की। हाँ, नहीं बा, नहीं पायल देब ना। हाँ। बड़ी खुशी भई हो काजल लगाई। इतना ना अपने बहिनी के बोला ले हो तू ना लगाई देत काजर का। एक तो दीदी ना हमरे हियाँ नियम अलग बा। नंदिन के हम अलग से देई, हमार भतार अलग से देई, और अम्मा अलग से देई। ई घर के बर्बादी हवे कि हाँ, जनतू ना जना। अलग, अलग, अलग। तोहरे तो बेटवो बिटिया से मांग लेथिन। अरे वैसे उन्होंने हइये हैं लालचाही। अरे रोहित भरहत ना देखू। हे अंगूठियो निकाल दा। अच्छा हाँ दीदी, सही कहत हूँ। द धई दे। हाँ, ला, ला। हे, छोटकी दीदी जिन बोलाऊ। अरे वो तो और लालचाही हैं। हाँ, अपन उनका तो बोलउबे न करब। अपना ही पाँच जने के लेहे हुआ ही। बड़की जने के बोलाऊ। हाँ, उन्हें बोलावा, वो बनवई चुनवई में नगद हइन, गावई ओम नगद हइन, सोहर ओहर गइहीं। अब वो मंगबऊ नाहीं करतिन कुछ। हाँ। जवन पइहीं तवन फटही फटही लुगरी दे देबू, पुरान धुरान उहउ लेके चली अरे नाहीं दीदी, काहे फटही देबै? बेटवा भगवान दे हन, दिल खोल के दान करब। उनका 200 वाली दे देबू तबो न बोलिहीं। और वो त 500 वाली हेरथिन। हाँ। और बेटवा बिटिया को उंगली देखावत रही। हाँ, इनहु मांग ले, मांग ले मामी से। हाँ। अरे राम रे। इहे चीजिए त रिस लागत हमने। चुप रहत जाए त पुनई मिले, लेकिन ऐसे मोह बावै लागत हिन, तबै देख मन नाय कहत ही। कौनो चीजिए होए ललात हिन। सो जी बेटवा सोवा।